देखेन तौ रे मोटकी, देखेन। एका खाइ लियो हमार अम्मा, खास कइ के हम तहरे ही खातिर बनाए के लायन है। स्पेशल स्पेशल चटनियो बाटे। ऊ तो ठीक बाटे रे मोटकी, लेकिन आज तोरे बोल चाल मा, हर एक चीज मा हम फरक देखित है सासू अम्मा। आ नाहीं तो बूढ़ा बुढ़ंचा, मतलब बताओ, हम जान गएन कि कौनो मतलब है, हमसे कौन काम बाटे तहार? हे सासू अम्मा, बतिया तो सही बाटे, हम तुसे कुछ कहा चाहित है ना। वो ई बात बाटे कि हमरे अम्मा का तबीयत खराब है, त हम तुसे ऊ ले आए बाटी, का कहती नु का, परमिशन, परमिशन दे दिया, त हमरे अम्मा चली आवे। हाँ, हाँ, काहे नाहीं, बलाई लियो अपने अम्मा का, हमार जीना हराम कइ दिए। एक बियार आए रही, जानि परे कि वनही का घर दुआर हुए। हद देखा, हमार कौनो गिनतिये नाहीं, वो पलंग चढ़ी बैठे, हम भुईं बैठी। हाँ, अपना मुड़वारी बैठे, हमें कहि दिए, "गुड़वारी बैठो, गुड़वारी।" ए अम्मा, नाराज ना हुआ, उनका देखभाल करैया केहू नाहीं है। परी खटिया पे खुरचिहैं खुरचिहैं, एक बूंद पानी न पइहैं। कहो ललका जीजी, बुढ़िया इतना टाइट किहे बा बड़की जीजी कि नाहीं आवे कहे तहरे अम्मा का। ऐसे कहूँ हमरन का महतारी बीमार भई, और जब बुलावा जाई तो ना आवे दीहैं। अरे चुप कर। आखिर में अम्मा उनका धना धर्मा अपन ही घर तो आवे का, अपन ही घर, त उनके सेवा संगे हम ना करब तो के करी? चला ठीक है बाबा, लाई लो अपने अम्मा का, उठाई ले अब दो चार रोज नखरा बन के। अरे हमार सासू अम्मा तो कितना नीक बाटे। कहो जीजी, तू बोलत काहे नहीं खेहू कुछ? हाँ? बड़की जीजी का अम्मा का तो धन के मारा रख ले हैं दो चार रोज। हमरन अम्मा एक दिन न टिकी पइहैं। हाँ, तो हमरन के नैहरे भैया भतीजा है। जब ऊ दिन आई कि अम्मा के देखभाल करे वाला केहू न रही, तब देखा जाई। अरे वाह रे वाह समधिन, जानिन कि हमरा समधिन आवत ही, हमरा खातिर पहला नाश्ता पानी का व्यवस्था किहे बाटिन। मजा आई मजा। हाँ रे समधिन, हम त सुनेन हा कि तू बहुत तगड़ा बीमार बाटियो, एका बूंद पानी नाहीं घूट पावत हो, आ तू यहाँ नाश्ता पानी का सोचे हो? अरे रे मोरी माई, पकौड़ा देख के अपने आप पर कंट्रोल नहीं कर पान। ए समधिन, हम बीमार तो बाटी, बहुत तगड़ा बीमार बाटी, चली नहीं पावत रहन। ए बिटिया हमार हमें टकाए टकाए लेके आई। अरे दादा, कहाँ बैठी? जान पथे गिर परब। अरे, ओ बिटिया, तोहरा दोनों जने खड़े खड़े का देखत हो? कुछ हमरे खातिर दूध लस्सी, कुछ भी एनर्जी वाला ले तो, तीन ची पी ली, देह में ताकत हुआ तो। हाँ, हाँ, काकी, काहे नहीं, लाइत है। ए अम्मा, या तू एक गिलास दूधवा पी लियो। अरे वो समधिन, का बताई हम, आज 8 रोज से कुछ भी खाए पिए नाहीं ही। एक गिलास दूध में हमारे का होई? लाओ, लाओ, वो गिलास दूधवा हम्मा दे दियो, दोनों पी ली तो तिनका दहिया में ताकत वाकत हो जात। हाँ? आइ गई महारानी, अब हमार खराब दिन शुरू। ई आगे क थरिया हींच के खाई लिए वाली समधिन हुए हमार। अरे बिटिया, कुछ बनाए बनाए बाटू? खाई गए 8 रोज के दाना नाई के हन। दु गिलसवा पी ली, दूधवा पकौड़वा खाई ली, आ चलो कुछ खाना वाना तैयार करो। ए हमार अम्मा, बताओ का बनाई दिया तुम्हें खाती? जवन तू सोचो कि हमरे अम्मा के नीक लागी, तवन तू हमरे खातिर बनाई दियो। हमें तो लागत बाटे ना कि हम बस दुइये दिन मा खाए पी के बढ़िया तंदुरुस्त होइ जाब लाल गाजर। जा हमार अम्मा, हमरे बुढ़िया कहती कि हम खाए बिना मरी जाई थी, झुरान जाई थी, आ तू ये मेर कहती कि चारे दिन मा लाल गाजर होइ जाब। हाँ? का रे मोटकी, आज होटल में दूधवा नाई पहुँचाए, वरहा ना आवा रहा कि दूध नाई आवा? ए अम्मा, दूधवा तो रोज बिकात है, हमरे अम्मा कहाँ रोज रोज आवती। अब आई तो अव्वल दूधे का खीर बना के खवाई दी अपने अम्मा का। कई लियो अपने मन का, कई लियो। मोटका ना, अपने माइन के सेवा में लागे हो भी ना खवाए से। हमहू का कुछ मिली खावा का कि ना? अरे बैठा अम्मा, बैठा, हम परोस के लाई थी, बैठा। अरे वाह, बहुत मस्त, गजब का खाना। ए समधिन, हम काव कही थे ना कि एक महीना होइगा हम अनाज नाई किहन, ता एतना खाना हम काव जान परी, बहुत तबीयत खराब है, ता समधिन हो, इहा थरियावा हम दे देते, खाई ली तो तिनची पेटवा भर जात। अरे मोरी माई, ई हमरे समझ में नाई आवत है कि समधिन बीमार बाटी कि नौटंकी बाज बाटी। काहे अम्मा, ऐसन बात काहे कहत हो? केउ ऐसे सुख से थोड़ी ना बिटिया खिया रहत है, बहुत मजबूरी में बिटिया खिया ते रुकत है। मजबूरी में नाई, देह बनावे खातिर ते रुकत है बिटिया हियाँ, देह बनावे खातिर। जब बीमारे रहत है, तेकरे पानी नाई धसत, अनाज नाई धसत। अब यह देख, तहार माई ललान ही, जान पथे कोनो चीज आँखिन नाई देखे, हमार संती दूध पी गई, हमार संती थरिया हींच ली। अबही का देखे तू, आगे आगे देखा होत है का? ए समधिन, हम गलत न समझो, सही हमार हालत बहुत खराब बाटे। दर दवाई खान त तिनची फुर्सत मिला त कुछ भी खाए पी पाई थी, नहीं त हम खटिया लाग रहन। आ सर्दी, जुकाम, बुखार, पेट पिराए, पेट, दस्त होत रहा, मने उल्टी होत रहा, एक कपड़ नाई बाकी रहा। अबही जखमवा धरे बाटे। अरे दादा, बड़ा जोर से छींक आवत बाटे। छी! तहरे तनिका भर तमीज नाई बाटे, बुढ़ाई गई भले, कि के सामने बैठा हुआ है, खड़ा हुआ है, त सामने तक छींके के नाई चाही। अरे समधिन, माफ कइ दिया। अब यह कही त दू कवर खाई ली त तिनची हमार आराम करे के इंतजाम कइ दियो। हे ललकी दखिनाही मटकी, तीनों मिला कान खोल के सुन ले कि इनके सेवा संगी रहा करो। अब हम ना झेल पाइब एतना। हाँ, ला के कौनो खटिया बिछाई दियो, ये आराम करें। बाकी ध्यान रखियो, हमार खटिया ना बिछायो। हे समधिन, हम त तहरही खटिया पे नींद आवत है भाई, तहरही खटिया पे हम सूतब, लेकिन हम तो काई थोड़ी कही त ना रहो। तू बगली सूत लियो हमरे, ठीक बाटे? हाँ? हम तो जनते रहन है कि जहलिक तू रहबो, जहलिक हमार जीना हराम होइ जाई। अब 2 दिन होइ गए, अब काल या परमा तू जाओ चली। हे अम्मा, वो हमार महतारी हुआ, ऐसा कैसे कह सकत हो? और जहलिक ठिकान जइहाँ बढ़िया से नी, जहलिक नाई जइहाँ। हमार बिटिया हमार खेली नाई समझ पाइस। अरे वाह बिटिया, एक दो महीना का, हम 6 महीना साल भर ही रहबै, जाब न हाली। हाँ। हाँ?